जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, जब से होई गा बियाहवा, जिनगी रियगा होई गई नाई। हो जब से होई गा बियाहवा, जिनगी रियगा होई गई नाई। यह दिन भर बर्तन माजा, दिन भर झाड़ू लगावा घरे भरे में, और दिन भर गोबर बहावा। यह लिखा बा हमरे जिंदगी में, और तो कुछ बाय नाय। नाय बा कि एक दिन की ताई कहूँ जाए के मिली जाए। बूढ़ा टूढ़ा से कहन कि अम्मा हो पठाई दिया, एक दिन की ताई नैहरे चली जाई। लेकिन जब कहा बुढ़ंचा पठावती हुए, हमार त जीव अकताए गा बाटे ये घर का टहली करत करत। केतना दिन होई गवा बहिनी नैहरे नाय जाए के पाए। काली संझा के फोन आवा बहिनी हमरे नैहरे से, हमरे भौजी के लड़िका भवा बा। और माई हमार बलुआए आहे, वही के मारा कहन बहिनी कि खाना वाना बनाए दी हाली हाली और जाई चली जाई, तिनची देखी आई अपने भतीजवा का। तब बूढ़ा टूढ़ा कहतिया है कि का करे अबहीं जाबो, बरही हुए तब जायो। राम दे बहिनी, तब से हमार देहिन बरत ब्याय। यह मन कहत बा करैया वरैया फेंक दी, फूट फाट जाए। हाँ, फेंक ना देबो, फिर का करैया मटका? खरीद के लाए है ना, वही से पटक देबो, फूट जाए। बूढ़ा, तू तो ना बोला तब्बे ठीक बाय, तुहका देखे हमार देह बरती बाय आज, जवन नैहरे नाय जाए दिया दिया हा। मटकाओ नैहरे जाई है, रोज लुगा उठाए रही है नैहरे जाए की ता। और के यही गाँव में पता हबा कि तू ही एक ठो नोखे में पता है, जवन रोज नैहरे भागी रहत हूँ। नाही, और सब जनी नैहरे थोड़ा जाथिन, गाँव भर के मेहररुए, एक ठो हमहिन जाई थी। अबहीं कल यहाँ देखे ना दखिनाही गए अपने नैहरे सजी बजी के। हाँ, त कौनो काम होए तब गए होए दखिनाही। तोहरी खान नाय न मटकाओ कि बिना काम के चली जाए नैहरे घूमे। हाँ बूढ़ा, हम तो बिना काम के जात हई घुमंडा मारे। बतावा बहिनी, भतीजे के देखे जात हई, त बिना काम के जात हई हम? अरे मटकाओ, का हम मिनहा करत हई कि तू अपने भतीजवा के देखे ना जा? मुला दुई चार दिन रुकी रहा, आवे दिया छठिया बरहिया, तब जा मटकाओ। आखिर का वैसे छूछे हाथे जाबो, मुँह लइके हुआ? आवे बनवरिया, एक आध जोड़ी कपड़ा मंगवाई दी, दूधी गुड़िया मंगाई दी लड़िकवा की ताई, कजरौटा सजरौटा मंगाई लिया, तब आपन जा बकायदे साज बाज से काजर लगावे। कहो बूढ़ा, नोखे में एक ठो भतीज भवा बा हमरे पहिल पहिलौठी, त उहे दूधी गुड़िया लइके जाब हम काजर लगावे। और का ले जाबू मोटका? कौन हीरा मोती गढ़ाए के धरे है जवन ले जाबू? कैसे हम गढ़ाए के धरे है बूढ़ा? तू दियाबू ना? का हम दियब रे मोटकी? हे बूढ़ा, हम दूधी गुड़िया लइके ना जाब हुआँ नैहरे सकल देखावे। चांदी का गुजहरा आ सोने का तबीज खरीद के दियो हमका, उहे लइके जाब अपने भतीजा की ताई, जानियो। मोटकाओ, कमाए के देहे है हमका रुपयवा, जवन गढ़ाई के दे दियबे हम? आ कवन नौकरी हम करत हई बूढ़ा, तुमका कमाए के दियबे? आ झिनकुआ के बप्पा त दियते है कमाए कमाए तुहिनका। कमाए के दियत बा त काव खात यहाँ मटकाओ, हवा खात यहाँ? तेल मसाला नून मिर्चा कहाँ से आवत बा? तब तब कहत हूँ मटकाओ कि हम चूल्हा पे खाना ना बनाउब, सिलेंडर भरावा हमरी ताई सिलेंडर। चूल्हिया पे खाना बनाऊ तू त 1200 रुपया महीना के बचत ही ना। सिली पे मसाला ना पीसी है मटकाओ, इनका मिक्सर चाही। आ दिन भर पंखा चलाए रही है कोठरी में, चाहे वलरी रहे चाहे बहिरे आए के बैठी रहे। अब बहिनी त नलका हमरी जान एक्को दाईं दिन भरे में चलबे नाई करत हमरे घरे। जैसे बिजुली आए तैसे टीप दई है बटन टुक से, चलाए लई है उहै मोटर। दिन भर धक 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 मोटर चले। नहइहैं, छटिहैं, धोइहैं, मजिहैं अलहौले, पाइप लगाए लगाए। महीना के 1500-1500 रुपया त बिल बढ़ाए दिया थू मटकाओ, वका कहाँ से भरी थी? अब बहिनी सब्जी दाल इनका नाई नीकी लागत। हर बाजारी का मुर्गा मछरी चाही इनका, मुर्गा मछरी। खाए खाए गदही भई है बहिनी, मुला खाए से बाजी नाई अउतिन। ऊपर से कहती हैं कि रुपयवा बटोर के धरे है। देखती है बहिनी कैसे कहती हैं, जैसे तो लागत बा कुल पनिया हमहिन ऊज करी थी और घर भर केहू नहाते धोते नाई है, नहीं तो। और हमही खाई थी थरिया के थरिया, बाकी कुल घरे हवा पी के रहत है। अब यही चली कि तो बाजी इनसे, तो वह सब जनी कही है कि झगड़ा करथिन बुढ़िया से। भतार काटिन अपने अपने घर के नाय देखतिन। आ हमका कहत ताई बहुत जल्दी कह दई है कि बुढ़िया से झगड़ा करथिन। नाय जानतिन कि बुढ़िया केतना गुण कई बाय। हाँ मटका, तू तो बड़ी नीक है यू। तुमसे तो नीकी नहीं है बूढ़ा, जान तू दुई आँखी करत हूँ। कवन दुई आँखी करे हई रे मटकी, कवन दुई आँखी कहे हई है? हे बूढ़ा, ज्यादा चटका ना। बिटिया के लड़िका भा रहा तो सोने के तबीज बनवाए के दिही हूँ, करधन अलग से बनवाई हूँ। आ वनके बूढ़ा के कपड़ा, वनकै कपड़ा, लड़िका के कपड़ा त लेहेन रहिउ। आ ज्यादा नाहीं त कम से कम एक बोरिया तेल मसाला खरीदवाए रहिउ। 2 किलो सरसई के तेल अलगे पेराए रहिउ घर से। 5 किलो गुड़ पहुँचवाए रहिउ। वकरी ताईं रुपया कहाँ से आवा है बूढ़ा? तब तो नाई कहिहू कि हमरे रुपया नाई ना। मटका, तोहरी जाति हम अपने बिटिया का ना दी सर सामान? हाँ, बिटिया के ताईं तोहरे रुपया बा, आ पतोहिया की ताईं नाई ना। अब्बे नैहरवा से ना पाउब कुछ, त कहबू काव दिहिन तोहरे नैहरवा वाले? काव पायु नेग चार? नेग चार गम्हीरन चाही तुहका। और दिए की ताईं, दिए ताईं तोहर खटिया निखरी जात है बूढ़ा। आइ जाए अब्बे वनहु हैया काटू, तब बताई वनका। यही के मारा कही थी कि हमहू के देहे जा करा कुछ रुपया, लेकिन नाही, कमाई के लइहैं तो कुली अपने माई के थम्हाई दइहैं। और इनके माई बटुअर बटुअर धरे रहिहैं, और चरा चरा अपने बिटियन का थम्हाई दइहैं। हमार कौनो गर्जी लागे तो इनके रुपया नाई निखरती। आवे दिया हैया काटू का, आज फैसला होइन जाए। आज कि तो हमहिन रहब कि तो वनही रहिहैं। अब की सावन मा सढ़ुआइन हमका घरे बोलायु ना। हमका घरे बोलायु ना, हमका घरे बोलायु ना। अब की सावन मा सढ़ुआइन हमका घरे बोलायु ना। का बताई भइया, बहुत जोर से सढ़ुआइन का मोहान हई कि त चला जाए दुइ चार दिन की ताई ले आई लाई। हाँ, आवा भगवती का लूटू, एक ठौरी सम्हारी नाय पावत है, चला हा सढ़ुआइनियो का लावे। यका मटकी का का होइगा दादा, गलुक्का फुलाए बैठी बा मुहारवई पे। जा भइया, मूड खराब होइगा पहुँचतै मटकी का मुँह दियख लिहन। एतना फ्रेश मूड मा आवत रहन, सढ़ुआइनी के याद करत करत, ई मटकी मारिस कुल गुड़ गोबर कई दिहिस। हे झिनकुआ का बप्पा, नैहरवा लई चलबा हमका कि ना लई चलबा आज? हाँ, साफ साफ बताई दिया। अरे काव करे नैहरे जाबू मटका? हमरे भौजी के लड़िका भा बा, और का करे जाब नैहरे? अरे भइया, इनके भौजी के केतना लड़िका हुवत है दादा। हमहीं पिछले महीनवा में एक लड़िका भा रहा, अच्छा महीना पहिले एक लड़िका भा रहा। का रे मटकी, तुअर भौजी तो छगड़ियो से आगे होइ गई। नदी गाड़ू, तोहरे कहतो सरम नाई लागत बे। अरे पिछले महीना में हमरे एकई भौजी के बेटवा भा रहा, अच्छा महीना पहिले काका के पतोहिया के भा रहा। अरे मटका, हमसे कहत हू हमरे भौजी के भा बा, भौजी के भा बा, तो हम का जानी तोहरे कई भौजी हईं। अच्छा, ज्यादा कबुआधन न गढ़ा, ई बतावा लई चलबा हमका कि ना लई चलबा? अरे मटका, माई से पूछियो कि पहिले तैयार होइ गए है। पूछन ता तोहरे माई से, तोहर माई कहती है अबही रहै दिया जाए का, 4-5 दिन के बाद जाए। हाँ, तो जब माई कहत बा 4-5 दिन के बाद जायु, तो 4-5 दिन के बाद जायु। अरे मोरी मैया रे, फोड़ डारिस मुड़वा मटकी। लिया मांजा, अब बनावा खा माई पूत। जब नैहरे न जाए पाउब, त न हम मजबे धोबे करब, न बनौबे करब खबवा आज। जा भइया, तोहरो सबके मेहरारू ऐसे करत ही कि खाली हमरे करत है दादा। देखा तहा, पहुँचता एक कराही पाई गयन। अब चली बर्तन मांजी, तब चूल्ही बारी खाना बनाई। अब बनाई के भइया परस के थरिया में लई जाई, तब मटका का मनाई। सरवा जिंदगी झंड होइ गए बियाह कइके। अरे हे बनवरिया, रहै दे भइया, रहै दे, रहै दे बर्तनवा मांजै का। अब्बे हम मांज लियब। वका मटकी के लइके जा, जा घुमाए लाव नैहरवा, नाहीं ऐसे तांडव मचाए रहे। देख्या भाई, महतारी क ममता कैसे हुवत है। और जवन मेहरारू पाए गयन भाई कि हमार मायू डेरात है वसे। जाई भइया, टहराए लाई मटकी क नैहरवा, नाहीं अबहीं करइहे से मारे बा, आगे केथू केथू से मार दे, कौनो पता नाहीं न वकै। जवन पतोह पाए गयन कि हमार तो करमवे फूटि गवा। यही बुढ़ौती में चली बर्तन मांजी हम अब। अरे मटकाऊ, किनके धीरे धीरे चलाऊ तू गड़िया, मारी हवाई जहाज खान उड़ी यहाँ लइके। चुपाई मारे बैठा रहे झिनकुआ के बप्पा, एका बताइ दिया थई, तोहरी खान डरपोकनी नाहीं हई हम। काव कहिउ मटकाऊ, हम डरपोकना हई? पाछे बैठा हई त एकरे माने तू कुछु बोलबू मटकाऊ? अरे इतना चिढ़त काहे है, का हम गलत कहा थई? डर के मारा तो तू आज तक गाड़ी नाहीं सीखी पाया, वही साइकिल लइके चला थे। गाड़िया चलावे तू जानत होते तो का करे हम चलाई थी। अच्छा चला मटकाऊ, बहुत बड़ा तीरी नाहीं मार दे है गाड़ी चलावत यहाँ। अरे कम से कम हम तो इहो सीख लेहन, तू तो उहो नाहीं चलाए पउती। जहाँ चलत यह कल्ले में चला मटकाओ, ना अब बोरिया ओरिया जौन लादे हउ खपड़िया हमरे दिया पटक यही। का जानी का भरि लेहे यहाँ मटकाओ, एक बोरिया। अब बोरिया ना है, बैगिया का जानी का भरि लेहे यहाँ, बैगिया लदाए दिही खपड़िया हमरे। और एक डब्बा में का जानी का भरे है, पाथरिया से देखात बा। और ऊपर से ना अमान कुलिमा तो मटकाओ झोरवा टांगी दिही हमरे हाथे में। राम दे भैया, लागत बा कि हम ससुरारी जात है। देखात तो ऐसा है हम भैया कि जैसे स्टेशन पर के कुली। राम दे, ई सामान लादे लादे हमार खपड़ी पिराई लाग। यह मन कहत बा उठाए के बहाए दी। अच्छा, उठाए के बहाए न देबा फिर का? यही अतने में तोहार खपड़ी पिराए लाग। अबहीं एक झोरा के सामान घरहिन छूटि गवा, भुलाए गयन। अरे तो का करे, वका भुलाई गई मोटका, उहो लादि देहे हुआ तू। चलबे करित गदहवन खान लादे फांदे। अरे झिनकुआ का बप्पा, काहे गुस्सात हया? ससुरारी चलत हा तो तिनची खुशी मना के चला। अरे मोटका, चाहे नैहरे रही चाहे ससुरे, तोहरी जाति हमें कहूँ सुख बा? आही रे मरी मैया, जा झिनकुआ का बप्पा, जवन बात कहि दिहे। जा बहिनी, जतन हम मोहाई थी इनका, वतन केहू मेहरारू मोहात न होए, लेकिन ये हमार कदरई नाय करते। देख लिया भैया, देखा केतना मोहाती हैं ये हमका। देखाते होए तोहरे सबका, एतना बोझ लाद दिहे हैं हमरे ऊपर जैसे कौनो गदहा होई। अरे झिनकुआ का बप्पा, उ तो तोहार फर्ज हुए लइके चले वाला सामान। अच्छा, अब नकचात हया नैहरे हमरे, त मुँह बनाए ना बैठा रहा, तिनची हंसा मुस्किया। ना अब हमरे गाँव का मनई जे देखे काव कहे। हे झिनकुआ का बप्पा, चलत तो हया नैहरवा लइके हमका, त बताए दिया कहिया आने अउबा, ना बिना बताए फाटी पर। कहिया अउबा, कहिया जाबा, हमका तनी बताए जाया, फोटो एक खिंचाए जाया ना। कहिया अउबा, कहिया जाबा, हमका तनी बताए जाया, फोटो एक खिंचाए जाया ना। तोहरे अम्मा जी कई बोली, हमरे लगे करेजे गोली। तोहरे अम्मा जी कई बोली, हमरे लगे करेजे गोली। उनका हुअत सबेरे तीरथ पै पहुँचाई आया, फोटो एक खिंचाए आया ना। हो उनका हुअत सबेरे तीरथ पै पहुँचाए आया, फोटो एक खिंचाए आया ना।